हो, अथवा देखल जा, केहू को भैंस वैस पड़ी उड़ी बेगाऊ है, अरे ले लेता है। चला। चला ए भैया, भैंस खरीदे, बननी है नया नया व्यापारी हो। बड़ी भैंस है। अरे का बच्ची, केहू भैंस वैस बिचाए हुअन? अरे नहीं, ये कुकुर लेबा? बक भोसड़ी वाले ने चले। ई कुकुरा के दुई रे? हाँ? का मेहररुआ? चलो तो मेहररुआ दुई। अपने वाले को बुला लिया दुई। चला आगे देख लियो। बेचा हो भैया नया भैंस पाड़ी ओड़ी है। चल जाओ। गाँव आएगा लइया। देखल जाए, ये एक ठे भैंस लौकत है। अरे, ये उठा ला सारे के की। देखल जा चल के पहिले। खड़ा हो रे। अब यह देखल जाए। नगद त लौकत है यार, देखत यार, बनौले हैं। देखी। अरे झटकत है। ये कौन सा ठीक है लौकत है? एकदम यार, देखत है, सीधी सादी भैंस लौकत है, देखत है, कुछ बोलत है, एकदम खाओ के एकदम देखत है, हाथी भइले। अरे। ठीक है, लौकत है, देखा कि नहीं? हाँ। कुछ बोलत है ना, पता नहीं केकर है, केकर है, ओ आई भैंसिया। केउ है एकर मालिक ओलिक? क्या हो, क्या भैंसिया छुआ था? कहाँ गया तू? अरे, हमें ना चिन्हत है, धर्मेंद्र व्यापारी। हम ना चिन्हत है, तू कौन व्यापारी हुआ? और एंकर चेला प्रिंस। भैंसिया क्या का करत है? अरे, देखा थी, एकर छिमे में देख लेही। नहीं, दूर हटा। चल, मैं हटा, हटा, हटा। अरे, हटा थी, बताओ, बेचत है? हटा, बेचत है, हटा। चला, चला, हटा। अब मारा लगी, लगी, अब कर बात है। छोड़ा भैया, मारा। अरे भैया, कुल छूक देखली, ना मारत रहिले। चला बाहर, चला बाहर, बाहर, चला। तू खा ले, चला हटा। सुरती निकारी यार तनी। तब बतावा, सही बतावा, बेचबा कि नहीं? नहीं, बिचाई कहीं ना। अब भाई सेर भर देवे ले, अभी ना बिचाई। अरे ला भैया, आई खा, ये बतावा। ला। दे, अच्छा सुरती देख, बकावत है। बतावा, बेचबा कि नहीं? सही बतावा, एकर दाम ओम। नहीं, नहीं, नहीं बिचाई। अरे देखा थे, निचवा से चुचुकू गइल है वहाँ अब। अरे भाई, सेर भर देवे ले, अरे नहीं बिचाई। रखा अपन, चले आगे। छोड़ा। जा बेटा, बढ़िया बिचाई, निकाल छोड़िया, ले ला रहा। अरे बहुत तोरे ऐसा मिल गया अभी। हाँ, चलो। साल भर में दू दू बे बनाई ए बचवा, दू दू गो पड़वा देई का बचवा। चला हो देखल जा। अरे केहू का पड़िया उड़िया ठाट ओट बिचाए हो भैया, भैंस गोरू, केहू का बकरी उकरी बिचाए भैया। अरे भैया जय राम। जय राम, जय राम। अरे तो भाई भैंसिया बेचाऊ हो कि नहीं? हाँ, भैंसिया ना बिचे, भैंसिया ले लेबा तू? अरे भैंसिया ले लेब हम। तोरे ना पाई रुक भैंसिया लेवे बरे। भैंसिया ना बकरिया ले ला हमार। देखा थी मजे के लटक लटक गल हो। हाँ। बहुत नगद लगत है। तो एक कर तोरे बस ना भैंसिया हमार। अरे बतावा कैसे देबा? दाम उम बतइबा? ले ले, बछड़िया मार ले, देखो बकरी न मार ले ले। अरे, एक एक का भैंसिया बतावा। हाँ? बकरियो ले ले, तोहार भाइयो अपन दमवा कुछ पहले बछड़िया ले ले, तब ओकर भैंसिया ले हमार। अरे नाही, बतावा, एकर दमवा कुछ बतइबा? गइया ले ले हमार। ले जा, 6 महीना बाद दूध देई। महीना बाद देई, एकर पहले बतावा। हाँ? अरे के का करबा ले जाए? देले ओले तो ना है वही कि ठाठा है पर। अरे दिया ले पड़िया देखावा, समनवा पड़िया बा है। अच्छा, ये एकर है, हम कहीं एकर है। अरे राजू, तोरा गाय भैंसी फर्क है ना है। अरे ऐसा लगा तो हम कहीं एक बच्चा है। नहीं यार, एकर तोरे लौकता ना, घर भर में। अरे कितना आदमी व्यापारी आदमी का हो हमरे घर में? हम कुछ बतइबा तोहरा कि अपन तोहरा हमारे मलकार तो ही है ना? हाँ, हमारी मलकार है। हाँ, तो बतावा दाम हम कितना देबा? 65,000 ले। 65,000? अच्छा, कौनो अथवा पड़ी ओड़ी ना आई, ठाक हो? यही कहे तोरे बस कना थी बकरी ले ला। अरे, यो चाहे। 70,000 में। अरे, बच्चा देवे वाली है, तू जनता ही नहीं है। हाँ? ओकरे पेट में बच्चा है। इतना नानक बच्चा देते हैं। हाँ। ये कहाँ वेस्ट इंडीज से लिया गया है का? हाँ, हाँ, भैया, तोरे बस ना, इस टाइम में लेते, बस बकरिया ले ला हमार। बकरिया ना लेते। नहीं, वैसे बताओ, कोनो पाठ उठ बकरी बकरी है ना ब्रो? हाँ, हाँ ना। अरे, क्या हुआ? अरे, तू क्या हुआ हो भैया? अरे, कहाँ से आला तू सब? अरे, भैंसिया के का करते तू सब? लम्बे हटा पहले से। निकाल ला, घासिया काट ले, पटक ले सब ना। तब तो लोन पटावा दिया। चलो, चिल्लात रहे। अरे, घर ही खवा, एक मजूर रख ले, खियावा पियावा बिना। वैसे चिल्लाला बस। अरे भाई, ऐसन ऐसन रख लेबा तू? अरे मजूर है हमार भाई। अरे का का तो चलाओ नहीं, पहले बताओ, घास का का के हम लिया खियावत हिला जवन हो की दोनों अरे के। ई पागल है, तू जवन हो की बेचत हुआ के? पागल है। लगत है हल्लुका दिमाग अरे भाग यार, गोजिया निकाल, अभी हम 12 पीस गोजी। ये हल्लुका दिमाग का है, एक बस रख ले, गोबर पानी करे दिन भर हम घास करी, तू खैरा ये तू हमरे घरे। अरे तू पागल एक राम जैसे बकबा कर। हाँ। ये गोबर पानी करे ना बस रख ले ये। तोके रखले हयन कामे पे त कहत है कि नहीं हमारे। अच्छा, यहाँ आवा, यहाँ तोरे बात करे रखा, यहाँ आवा, अरे, जिन बोला नहीं, अरे, अरे, त जिन बोला नहीं, गुस्सा आ जाई। यहाँ आवा। मारी भगावे। सुना पहले, यहाँ आवा, यहाँ आवा, पहले सुना। अरे, तो हथवा ऊपर बतावा, कितने में बेचत है? अरे, कहा था 60,000। अरे, ले ला, और जौन की महंगी बिका दे, आधा पैसा हमें दे दे, बताया मत। अरे भाई, हम कै जने मालिक है? हम कहा कि मत बेचा, बल्कि खरीद ला तू ओके। जबरदस्ती खरीद ला। बढ़िया गाय है। अरे वो पागल, ओकरे चक्कर में क्यों पड़ा? वो पागल, ओकर दिमाग के बस भी यही कोयर पानी में ना रख ले। चला, अच्छा, अरे दिन रात हम खियावत हिला जवन है कि तू सब आए खरीदे बदे। अरे बात तू न लेबे तू थोड़ा ज्यादा बतावा दाम। सही, सही दाम बतावा एकदम। एकदम लेवा देवा वाली बात बतावा। एकदम 65,000 ले। 65,000? हाँ। अरे खरीदे आल है कि ताकि देखे आल है? 65,000 नहीं, सही दाम बतावा। अरे यार कुछ कम बेसी कर, 400-500 और का करबा? 30,000 देब। ऐसा ना कि तू रास्ता पकड़ ला, एके भगावा, हम लालगड़िया का लिए के आवत हिला, बहुत बात का बढ़िया दाम देंगे। तू भगावा तो यहाँ से पहले। यही सारे तोहरे बस का ना तू चुप रहा भाई, पहले चुप रहा, एक जने के बतिया लेवे दे। यार, हमार बकरिया लेके हमारे घर में बकरिया, ये बकरी भर ले ला। खाली इस तोहरे बस का ना, ना ले भाई, तन्ने भाई। जा बकरी सकरी खरीदा, चला का के पाठा देखल जा का? भैंस खरीदा का, पता नहीं चल रहा, बकरी खरीदा, जा बकरी खरीदा। अरे आई के कर रहा हो, आई अथवा खसीवा। अरे खसी ना, अरे पठे। बकरी सारा वो एक पाठ हमें तू कहते खसी है? अरे वह बकरी खसी। अरे कैसे बकरी खसी? पाठ है बहिन। हाँ तो बतावा, बेचबा कि नहीं एके? एके ना बेचाई। हाँ। लेवे खाओ ना, की ले ला, छेरभरिया। अरे उ भंटवा का लेकर है भाई? उहे हम बेचे चाहत हई। ये बतावा एकर दाम हो? एके नहीं यार। सही एकर दाम हम देब, बतावा कितनी एके देबा? कम से कम दे दा 30,000। तो का भैंस भई नहीं? और का न मर्दा नहीं तो भैंसियो कराए बे, 4 लीटर दूध दे ले। अरे या भाई अथवा ठाठा पे दूध देवे नहीं। अरे, अरे, ई का करते हो, ए? ई थोड़ी न दाल मर्दा नहीं था। अब नहीं, तब कौन देवे ले यार? आई देवे ले। तब का कहा था, तब हम कहिए, नन्ही नन्ही छिमी, ई कैसे दे लो 4 लीटर? नहीं, हाँ, अरे, एके जिन ताका, एके ताका, एके। तो भाई बतावा थे कि उ दूध देवले तो एके कहा थे बेचबा, यह कि कवन बेचबा? यह बेचा, लेवे तला नहीं तो हाँ, भंटा वाली। दाम बतावे कर। तो 20,000 दे दा और का, उतना कम कर दे। नहीं, हाँ। एकर 2500 रुपया दे। 2500 नहीं यार, कम से कम 5000 लगावा। चला, न तोहार न हमार। हाँ। 2800 दे। चला दा। चला, चल। अरे तू रुकबा, हमार कुल पैसवा ले लेबा। एक, दू, तीन। अरे सारे कुल अरे माता लुटारा लौकत देखाओ ना देबा। अरे हम तो देख ना। इधर चला, गिने दा पैसा। तीन, अढ़ैया, चार, ला छः। ला 2800, हाँ, ठीक है? ठीक है। हाँ। ए, छोड़ा हो के, लेके चला। अरे रुकबा, छोड़वैया के दई एकर? अरे भाई, देखा, हमने पहले 2 रुपया ज्यादा दे ले ले। अच्छा, ले जाते बस, छोड़ा। दुल्हा थोड़ी ना छोड़वैया ले बा। हाँ? दुल्हा समझ ले, तुम बकरिया की छोड़वैया ले। चलो। चलो, पकड़ लेके चला। चला जाए तो दूध। चल, टांग ले। चलो। हाँ, उठा, टांग लेता काहे ने? ना कंधे पे लाद लेता काहे ने, कंधवा पे लेके खिलाफ लेके चल जाबे। हाँ, कंधवा पे तू लाद ना। चला, चला, अच्छा, वाह, वाह, वाह। अरे देखला, काम कैसन पागल है, सब सिस्टम जना दे देलन बा, काम बनल। चल के खिया पिया के ने बेचल जाए कम से कम 30-40 हजार के। एकदम महा भैंस कह देवल जाए खियाए के। देही जब 50 लीटर दूधवा ने, गड़िया फाड़ देही सबकर देख देख के। चला। अरे एकदम महा पागल डाल सरवा। आई कैसन ताकत है रे? अरे, नजुरा देवे का रे बकरिया? बस अरे, देखा, अपन नजुरा दे। काहे मारत हो? हम चीन्हल ले बकरिया। अरे तो बात तोहरे गाँव के बकरी है, तू न चिन्हबा त के चीन्ही है? के बेचला सही दूसरे का, हमरे चच्चा का, बोलावा तिनकर रहा। अरे दूसरे का, निकल ला, बोलावा। जेकर हल उहे चच्चा, बेचला। देखा तार बकरिया बेच देलस। चला बाबा। कौन बेचला दूसरे का? पता नहीं कौन बेच देलस, देखा ले जात है। कोई कैसे लेला बकरी? चला हो, चला। ना। अरे बकरिया कैसे लेला? अरे का भलो हो गया? कैसे बकरी लेला? अरे एक लड़का रहा, वहीं बेचले से। अरे आवा घरवा वाला। ए बच्ची, ए, यहाँ आ तनी ते। यहाँ आ। का? अइया रहा ना देखा। अरे बकरी वाले। कैसे बकरी बकरी रे? कैसे बकरी छोड़े? मार के मारा जाओ तू, मारा, मारा। हट सारी। बकरी खरीदी है। चला, आवा आप गाँव में। हाँ। यहाँ रे। का? कितना पैसा देले है? भैया, इतना देल है, इतना। चल दे। हम लोग गए थे, सारे के पैसा वो छोड़ के भाग गए और बकरियो छोड़ के भाग गए। हम लोग दाता मारा सरो फाड़ के भाग बिना पूछले, जो सारे है इतने पैसा, अब लास्ट जो मुर्गा लेके आए, फिर शीशी लेके आए। ठीक है। अब बुलैला तो काटब तो जो जा दी जा। अरे चच्चा के मजे के पैसा दे लेन, चाची वैसे बहका दे, मुर्गो महंगा कर दे, एक एक पैक हमहू मार ले, बस हो जाई। चला यार, बहुत है यार, पक्का मजे के दे दी।